तो सही, इतना देर से घामे से आवत ही, तोका का समझ में आ? फोन कर बताए रहे तब इतना लेट ट्रेन होइ गई। ई इतनी दुपहरिया में दुनिया सोवत या कि मनई जागे, तब से खटखटाए दिहु जौन बा, एकदम अंघाई लाग गई तेज से। सोवत करत है दिन भर। चल अब हम का बा इतना मार लादे फाने हमार जौन बाटे? अरे, सामान है और का बा? चला धरा रखा। हाँ। जना आई के फोन कर पड़ा तो झावा होइ गए। जना तोरे काने कनघटे पड़ा, चलू हुआं से। लड़कन बच्चन से ना लेके आया है? सामान है, हमर टहरा तई नहीं, आपन गोड़वा धरी, नहाए के बाद धरी। नाही, गोड़वा जिन धरा, जा नहा पहले, सबसे पहले तू नहा। बड़ी सफाईची है। हाँ, सफाईची हो चाहे जौन हो, पहले नहा धो ले। बम्बई ट्रेन से आ तो जनरल में आए हो। और का? हाँ, हम जानता ही ना, जब इतना दिन से फोन करते तू होते ना आया, हम समझ गए। जा पहले नहा, बाथरूम में जा जल्दी। जा। जा नहा जल्दी से। कपड़वा पड़वा ले ले, हम कपड़ा ना दे आऊ। अरे जिन दियो, पहले देखी साबुन निरमा, कुछ बात ना है बा। सब रखा है, सब धरा है जौन बा, जा नहा। अरे, एमे साबुनवा ना बा। हाँ? एमे साबुन वाबुन ना है ना। के साबुन ना बा? केथा साबुन का करे लगाऊ? अरे, नहीं, साबुन वाबुन रच के लगाई ली। जा नहा ले, बस साबुन जौन बा चुकी के बाटे, बट्टी निकाले ना आई, रहबो ना बाबा। जा वैसे नहा ले पानी से। पानी से। ए, का का सब सबे नहा जौन बाटे, का पानी से ना नहा जाता, साबुन लगावा तब नहा। ए, और का, इतना दूर से आई ही। जा नहा ले, देखा सर्फ के डिब्बा धरा बा, वो सर्फ से रगड़ रगड़ नहा ले। या भैया, या तोरे आग लागे। का आग लागे? सर्फे से नहावे। सब हियाँ सर्फे से नहात हैं, जेका देखत है वो सर्फ, ये सब सर्फे से नहात हैं हियाँ। लगा ले सर्फ, बढ़िया नहा ले। पानी चली भरी। पानी भरा बा, पानी भरा बा, सर्फ धरा बा। का कहा दिया? हम कहे सर्फवा रखा बा डब्बा में भर के और नहा ले वही जल्दी। अच्छा, जा। जल्दी नहा के आवा, गोड़ धरा फिर हमार। कपड़वा ले ली। लाई ले कपड़वा। तो कहाँ गा? बस। नहा ली जाए जल्दी। नाहीं कहीं मंकी ले चली आवे हम। लावा इहे पहिन लेत ही, एक दिन देखाई दे, ओकरे बाद फिर अपने रंग रूप में आई जाबे। जाई नहाए ले। दिखाई दे, तो आए वही समझी अपन। चली सब्जी उब्जी काट देई जौन बाटे। यहाँ बम्बई सम्बई से न एक आखर बताई कितने टाइम आओ, कितने टाइम आओ। अब चली जाए कि हम सब्जी काट के धर के करे, कुछ करे ना, यही खाना कुल चुकी के बाटे, है ये ना बाटे। एक आखर मनई फोन कर देत कि हाँ पहुँचे वाली, इनका इतना टाइम ना मिला कि फोन कर सकें। इतनी दुष्ट दुष्ट देवरान मिली है कि कुछ कहाँ ही लाइन आए बाटे। पंद्रहियन से चिल्लात है, गेहूँ पाक बा, आवा कटवावे के, तब तक ना चली। जब तक सास आदेश न दे, तब तक ये सब न चली है जौन बाटे। जना अकेले कुल गेहूँ हम खाई लेबे। बढ़िया यहाँ। आवा, आवा, आज कच्चे जौन बाटे, तोका बैगन के सब्जी खियाओ, चक्कर में जिन रहू। सरौ बाई। किराना। चला, छौंकबू तब खाबू, बने के न धरब जौन बा, अपन अपन बनवत जा, खात जा। यहाँ बोखराती बोले बाटी दुनिया भर के उल्टी सीधी हरकत ही है इनका। मुँह है ना। ई कहा केतनो कह देत है, सब्जी उब्जी काट के धइ देत है, दूसर जेठान होती तो वो सब्जी न काट के धरती, हम तो इतना कह देत है। आए यहाँ साबुन हेरे आ रही बाथरूम में, कबो जिंदगी में साबुन धरू का बाथरूम में, जौन आज तू साबुन, साबुन बतावती यहाँ। देवे साबुन सर्फ खूब लगाऊ, छबीला नहीं के। आए आवत रहू बम्बई से, अपन साबुन उबुन ले आए हो तू। चरमनई अपन हमहू सब यूज कइ ले, नाहीं त आवत ही खाले हाथे हाथ झुलावत की, हाथ झुलावत की पहुँची है। का जी झूठे बोलत है लड़की मन लेके आए बा कि सही बोलत है? आए होते तो उन्हन सथवे होते न, वहीं छोड़ के थोड़ के होती नहीं लोग बस स्टेशन में। उन्हन भले ना आए। ना त भाई बड़ी मम्मी ही दे दे, बड़ी मम्मी ऊ दे दे, बड़ी मम्मी तुरंते भूखे मरे लगतिन कि हन ले आवा कुछ खाई ले। उतना हमका ना आई बाटे। भैया सब्जी कटी के बाटे, अपन जाए सब्जी बने खाए रोटी। सोए जौन भय बाटे, नींद लाग है। सबेरे से गेहूँ काटत काटत हाथ वैसन पिराला, बूढ़ा माई वैसन खाई लेती हैं, जिए ना देती हैं। अकेले जाई, अकेले काटी, अकेले बीने, अकेले कुल करी। जौन बाटे, जाई। का जनी कई घंटा लगावत ही, नहाए निकरी ना पावत, ना गाँव सब्जी फब्जी अपन छौंके खाए बनवे जाए बाटे। का हो दीदी? अरे मोरी माई हो। का बा? है तू तो जौन साड़ी पहिनी ला का हो? अच्छी लागत है। बड़ी सुंदर साड़ी बाई तो। हमरो अपने लाया का? इनका भुलाए गए। तो का करे, का पहिने लागू जौन बाटे, का हमका दे दियो, तू भुला को में कौन बात रही? पहिनी साड़ी तोहका दे। का संस्कार उस्कार एकदम में भूल गया का? देखा का? अरे कहूँ नहाए के बाद गोड़ धर, तो हमें गोड़े धरती है तू। अरे लावा जा, धर लो। हाँ, तोरे सब जब तक कही तब तक गोड़ ना। बस। खुशी रहा। अरे। अरे यार, आज तू तो ये साल जो है ना बम्बई से एकदम वो होई के बात है। का होई गई, बहुत गर्मा तो है। चला काटे बा गेहूं, जौन साड़ी लाके आए है, ई साड़ी ना चाहिए। काटा बोटा। कितना भी ना बोला। गेहूं काट ले बा, बहुत दुखत है जान ले। अच्छा चुप हो जा, अब रोवा जिन जानू, रोवा ओवा जिन, बुढ़िया ले जा, वैसे धर ठेल देबे, मर मुरा जाए कहूँ। सही ठेल देब, ले जाबे तो। अरे और का, फिर चटनी तक खींच लेबे, फिर लइया तो का फिर ठोके ठोक दे जगह ना जौन रखे हैं। चला तब ठीक बा, ले जा बुढ़िया को कक्का तो ठेल दे तू। लेकिन बहन। हम गेहूं काटे जे कहू, फिर तबे चाबी दे। अब कौन कसम तोसी खिवाई, बिना कसम खियाए तो हमरे तोरे पर भरोसा ना है, बहुत छैल छबीली है तू। बूढ़ा कसम खाए कहत है। बूढ़ा तू मरई चाहती है। हे भगवान। जा तो लड़कन के किरिया आटे। चुप रह तू, लड़कन के किरिया देत नहीं है। लड़कन के किरिया ना खाबू? नहीं, हमारा मोबाइल ही किरिया या। हाँ, तो मोबाइल हमार बहुत प्यारी है। हाँ, ये तो जानी तो कब लड़कन से ज्यादा। लेकिन यह करू, इनसे बात भी न छुड़ाए दे तू। अब 10 साल से हम बहुत रहता था, जान ले। बात तो है, बुढ़िया कहे ऐसे झोंक देवे, वो तो गढ़ा बुढ़ा में कहूँ गिर जाएंगी। चबिया धर खींच ले, चबिया पहले निकाले के बाद तब ठेलब, ना तो महू चली जा वहीं ना। ना दिमाग लगावा करा। ई इतने 10 साल से बाटू, तब तोहरे दिमाग ना है। हमरे कुछ बुद्धिये ना, बस जौने खा के वह खियावत आई, बनवत आई, वह कुछ। और बस वह जब जब सोची थी कुछ चर्चा करी, तब से वह हाय बिट्टी, हाय बिट्टी, हाय। ये नहीं बिट्टी, और जान ले तनी दिन से बिना अनंते पठवत ना इनका सबके। भले गेहूं पड़ा रहन है, चाहे तो का बोलवा कटवाइन ले, आज जा जाती नेपे नेपे। लेकिन हम कहे कतो देख हो तो भाई कह दे, बिट्टी के तोरे देवे कुछ हुआ जी, तुरंत ले बरे। सबका देलम लाइके। हाँ, तो ये जौन दोषी कहीं चार के चारों जनी। हाँ, तो यही जौन कहीं माँ पटरी ना खाता, ये बतिये रही। और काटे बिना गेहूं कही ना कही, तो वैसे उन्हें बोला, तो सब औती। लेकिन हम कहे, असमें बुढ़िया मरे पड़ी बा, कतो चाबी वाला खेल में खेल दे। चाबी। लिखे उखे तो ना आए हैं। अब बहिनी अबे तो क्यों कुछ देखो, लिखे तो ना पाई, कहाँ का अनपढ़ यहाँ बूढ़ा पढ़ाई ना करे, यहाँ ठेंगवा ना लगा दी हैं। होलिया पे आए रहत गए, का जानी। देखो ना, हाथे में स्याही वही लगी हो। ई त हम तोका फोने बतलाए के चाही, बतावे के चाही, सब चीज हम त ना ध्यान दी। कर तू ना, मतलब पारा हाथ फोन करू। फोन का गेहूं बात रही, का होली त्योहार फोन ना कर पाऊ। तू का मारत रहू, तू ना कह सकत रहू, वो बड़ा बिजी रहे है। बिजी रहू तो जा, बिजी रह, जौन बा, एक दिन गहनवा कुल चला जाए, तैसे बिजी रहू, हमारे कहाँ जाते, हमारे तो जनती नहीं है, हम कैसे ही पागल गिर गए। हमका कुछ समझ ही ना आया उतना जो पागल के ना। आज हम अनपढ़ गवार न होई, तबारी हसर न होत है, जौन हसर होत है। भले होत है, तू भी ला है ये, जा। इनके ले चुप रहा, चुप रहा, लेकिन सुनबे नहीं करते। जेकरे ऊपर बीतत हुआ जानत है। ये तो झोंके में नीला है का हो, के मर गवा? उनका खटिया अमरूद के तरह ही बिना बिछा दी नहीं। अच्छा। हाँ, अब गऊ ना मिले ना? नहीं, जाबे अब संझा के। चले रस के आराम करी, ट्रेने पर से आए। बात तो सही कहती, बुढ़िया में कौनो रस अब ना रही बा, मिले मिलाए कौनो फायदा हड्डी नहीं। हड्डी दे दिखा दी है। एक ठो बाग में हम कोका एस जाती वहीं मरी जाती, फुर्सत मिलता है। ऐसे जिन मनावा, नहीं क्या सुने कहे बुढ़िया मनावत नहीं। तेरा ही खर्चा उर्चा जोड़ लिहू जौन बाटे। गेहुआ त अबकी ठीकै होत बाटे, गेहूं त चल जाए। और खर्चा कैसे चल? मरे त देबू पहिले, अबे मरी ना बा। अरे तू कहत ये ले जाऊ, तू ठेल देबू, त मर त जाबे करिए। हाँ, तेरा ही तो वाला अबे विधि विधान मत बटोर लेई। हाँ, इहो सही है। हाँ। का करबू मार, भंडारा करवाए लू बस। बहुत पूरी लागे और खर्चा। सब्जी, पूरी सब्जी बस और कुछ ना है। चला ठीक बा, हम गेहूं वाला व्यवस्था हम देख लेब, सब्जी खर्चा तू उठाई ले। हाँ, 2 किलो कोहड़ा मंगवा 2 देबे। किलो का होए, सुकुंतलन लागे, इहे कही है। कुंटल लागे। चुप रह तू। इतना पैसवा कहाँ से आई? अब गाँव देखावे तेरहिया करइन के पड़े, तहार ते और आँती सूखी जात है। का ये शहर गइन, इनकर तो सारा उहे होइ गे बाटे। इनके ऊपर भरोसा करे लायक पैसा के नाय बाटे, बहुत दिमागी बा। चला ठीक है, मंगाए दे 1 कुंटल। हाँ, तो कोहड़ा, 2 कुंटल आलू। चला जल्दी उनके तू लइ जा बम्बई, पहले ढकेल के मार के आवा, फिर ये तेरही व्यवस्था देख ली जाए, कैसे तेरही करके। अब चला बुस्कट पहने जल्दी से। अबे का कहे है हमका? कुछ कहा जी बहिनी, कुछ ज्यादा नहीं कहा। बुढ़िया ढकेलबे न करब हम। नहीं, मरत रहा तू। नहीं, मरत उरत न रहा, चला बुस्कट पहने, बिना बुस्कट पहने गेहूं न कटाए, चला जल्दी से। ना। उठा, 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 तई महू। मैं चोराए चोराए के धइ दू हूँ। अब बतावत यह गोड़ रखे के, एक बाटी साबुन से सोसी निकरा नाही कि लावा दे दी। एस कभो हम हुआँ नहाए ना आए, जैसे हमका हियाँ नहवाओ छुच्छा पानी से। नहाए नहीं ना सर्फे से। उ दिन भूल गया हो। कवन दिन? जब गउने से आए रहू हो, हाँ। त मार के सामान पाए रहू हो। तब त जौन बाटे नहाए के निकरा धोती पकड़त की त ओकरे नीचे साबुन दबाए ले, ओकरे नीचे शैम्पू दबाए ले, आ दबा के निकल ले तब अंदर। हमका तब जैसे ना, नहीं, तब ना आए सोचू कबो हमरो दिन आए, का हमरे साबुने शैम्पू कबो न हो, तब त लेके चल देत रहू कमरा में। कमरा आवाज में। बड़ा आया बाथरूम में शैम्पू और साबुन हेरे। हमका जैसे बूढ़ा बताई ही, वैसन तो करबै। का हमें मालूम रहा, हाँ, कि चोरा के रखा, हम तो वहीं छोड़ छोड़ आवत रहे हैं। तो कहाँ जा लेके आवा? तो सिखाए रही तो सीखे रहा फिर भैया, सीखे रहा न। सीखे तो ई तो हइये बा, खेते के दाँव दुनिया मेड़े लेता है। तो हमरो आज जौन बा समय आइ बा, हमहू अपन साबुन शैम्पू अब अंदर धरी थी, काहे बाथरूम में धरी सबके लगावे के? चोराए के तो धरबे करत है। चोराए के तू पहले आगे आगे नेत तू खोलू हो, हम नाय खोले ही। का नेत खोलू? काहे? यह गवनवा में ना के हो, तू जनतू कि हम परदेस चली जाब, सब दिन तो दीदी घर रही है ना, तो आए गए कम से कम ई तो व्यवस्था रहे। अब आवत रहो बम्बई से, का दो चार बट्टी साबुन ना ले आ पाऊ, शैम्पू उम्पू ना ले आ पाऊ? अरे, लीन रहे हैं। आज परसिया भुलाई गए, वही मजे के सामान रहा है। उ जब तोहका हियाँ आवे का, तू गजब भूल जात हो। सब भरे रहे। अपना के ना भूलू और सामान भूल गयो। हम भूल जाबे, सामान कैसे आवा? सामान तो आगे पीछे चला जाए, चला आए। इतना फोन न करे कि बूढ़ा मरे वाली, तो उबन कर तू बूढ़ा तार बहुत पटरी खात बहिनी। जा तू अब की लिया जा तू बम्बई उनका। जाबे न करी, तोहार जीव छोड़बे न करी। हमार जीव छोड़े, देखा हम इतना दिन जौन बाटे, 10 साल बहुत खियाए। अब तू बूढ़ा के अपने साथ है, 10 साल तू रखा। तोहे कौने से सिखावत है ना सामान अपन चोरा चोरा धइ लेवा करे? तो इतना प्रेम मोहब्बत तोहार उनकर आपस में बा। एक काम कर, तू बम्बई लिया के उनका चली जा, कुछ दिन तू उनका अपने साथे रहबू, ठीक रहे। इहे महू सोचत है अब की, लेकिन बम्बई ना जाबे, अब की बैंगलोर जाबे। बंगलोर जा चाहे चिल्होर जा, उसी से मतलब ना है। चिल्होर का बा? हाँ, ट्रांसफर होत बा का? हाँ। तब है तब। आ गेहूं काटे के है, इतनी बढ़िया साड़ी पहने के तोका कौन जरूरत रही? हमरे गेहूं काटे के लोअर ओअर ना बा। गेहूं लइ जाए के बा तोरे जो, हाँ। तब तक उठा उठा ट्रेनिंग धइ ले फटाफट। और का? हाँ, तो आपन संती चल के काटा, महीन काट काट न देवे, जौन बा सारा काम करी और लादे के टाइम आवे तो चल पड़त हूँ झोरकी उठाए के। हाँ, झोरकी उठाए के रच के दे दे तो कट ना जाबू। काहे ना कट जाब? तू दे देतिया का, कबो मनी ऑर्डर लगाऊ? मनी ऑर्डर काहे लगाई? काहे? गेहूं काहे हम देई? काहे दे? गेहूं तो लागत दिन जाता ना। बड़ा देत तू। बहुत बात देई थी। जा तू बूढ़ा के सती होई जा तू, बूढ़ा जस देत यहाँ सब देखत ही। देखत है का, देखत ही है? चला चल के गेहूं काटा, बुस्कट उस्कट पहिन ले। बुस्कट नहीं का, बुस्कट पहिन ले। नहीं, ये सब बुस्कटे पहिन लेती, बुस्कट पहिन के करत ही त का हाथे में काटत चीरत ना, ना काबू दीदी, हो ना बताई, इतना तो का बताए, ते बुस्कट पहिन ले और हंसिया और रखी बा, चला। ना दीदी, हमसे बने ना। कबो करे ना आए है। करे ना खात बनत है, रोटिया तो खात हूँ। रोटिया तो खाबे करे। तब तो काबू चावल ना खा, मोट हो जाब। एक मनई हम वही चावल ही खाई थी, उनका कौनो ही ना रहता। तबे मोटा कचौड़ी मोट होई चाहे पातर हो जाए, हमका एकर फिकर ना बा। वो कम से कम गेहूं तो बचत है। गेहूं तो बॉडी स्लिम ट्रिम, स्लिम ट्रिम का वो खाई के ना अटत है, नहीं है जात तो सबके चूल्हा आगे नहीं बढ़े। अच्छा। जितना ढो ढो हियस जाता है ना, कतौ ना जाए, केउ ना भेजता है। मुस्करा जिन, आती सुलुक जात जौनी तो काम बाधित गठरी। चला। भा तहार शायद पेट ना खराब होत बहिनी, इतना हम ओमें करी थी, लेकिन तहार शायद पेट ना खराब आ का होत। टोना लगाई देत हूँ, वो झरवाई थी। झरवा, तब वह सोचे कि कैसे नजर ना लागत तोरे सबके। काहे नजर लग जाए? जब झरवाए ले, तो कहाँ से नजर लागे? बतावा। चला, मीठ मीठ हमसे जिन बोला, चला गेहूं कटवावे, बहुत होई। गेहूं ना कटवाए, और सुने जा, बूढ़ा क अबकी ना लियाए जा। हम 16 साल, 10 साल, 16 साल निकल आवत है, 10 साल हम बहुत कीन, अब हमरो जौन बा गोड़ हाथ एकदम पिराए लाग बाटे। आ का बुढ़ाई गयो? बुढ़ाई गया कि जवान हो गया, हमरी कितना करे पड़ता है का तो का? आवत या झुरे झुरे चली आवत या, इतना ठंडी ठंडी में गेहूं सींचे, कटवावे के तहाँ आया, तब ई हाल बा, कहत या हम ना काटे चलब। काटे तो ना जाबा दीदी। कुछ अब ना सोचत है कि इनका हम गेहूं काटे के फोन बुलाओ, कह रहे कहू गेहूं काटे के परा बा, तो इतना सज बज के का चली आवत यहाँ चों चों रंग के एकदम। तो हमरे लिपस्टिकिया टोना लगाए देत हू, लागत है नजर होठवा तो ना गिर पड़ता है, तो आगे गिर पड़ा है। गिरबो ना करे। हाँ, तोरे कुछ ना हो, जो बात है। काहे होए? काट धोतिया हमरे बिना ले आया है, इनका बड़ी नीक लागत है। नहीं। एका हुआँ पहिनत रहे है। एका न लेबै, सोचत हो कि एका वही मांग लेबै। हाँ, कोनो भरोसा थोड़ी ना बा। नई पहिनी थी, हम कोर्री साड़ी ले, तब मैंने साड़ी ना ले, काट ले है ओकरा बम्बई से। दुनिया के देवरान जे आवत ही, अपने जेठानी के साड़ी लेके आवत ही परदेस से, का बताओ भाई गौना वाले के? बता दू, कह दू, कुछ ना लाई आए हैं। झूरा पड़ा हम तो। झूरा पड़ा बा। चला, भूख भूख तो लाग ना हो, खाए तब तीन यहाँ चाट पकौड़ी। 20 दाईं पूछत है, "का बनाए है, का बनाए है?" जैसे काने में ठेठी डाल ले है। अपने सुनावे सिवाय दूसरे के सुनावे एक ही फोन तो कहीं ना पाऊ। फोन किहो तो जरूर बनाई, इतना हम ना आए। फोन किहो तो हम खाना बनाई दे, लेकिन अब फोन ना किहो तो हम खा पी के रसोइया साफ बा, तबो हम बैगन और आलू काट दी नहीं। जा छौंक लिया। चुप रहा, के खाए बैगन? हम बैगन ना खाई, ना जन तू का? अरे मुँहना तो बैगन है, इस बात यार। मुँहना बैगन इस रहा चाहे जैसे रहा, हाँ। बैगन वैगन ना खाई थी। ना खात तो कौनो सब्जी घर में ना रहता। तोरा हमेशा झूरे पड़ रहा था। लेहे आए हो तू। लेहे आए हो तू, जौन चीज कहा लेहे आए हो तू, लेहे आए हो तू। बूढ़ा कहीं मार पतो बैगन है खात है। जौन तू दुनी बतलान हो आपस में, का जनी का फुसुर फुसुर बतलात रही, घंटन से देखत रहे। का बतलात रहे उनसे फोनवा में इतना? कुछो नाही। हाँ। अपने बिटिया के बारे में बतावत रही। का बिटिया के बारे में बतावत रही? आ रही, मानत ना रहू। केस मानत ना रही? हाँ, मार सुनार धई देत रहू उनका। ई ना करती है, वो ना करती है। बिटियो लेके चलत जाइए नैहरे, तो केकर जीव न उबियाए, करत धरत तमार जीव जाता है। आई जाए वहीं तक तोहार छिछवा लेदर हो जाए। बोलाए ले मन का तार, तोहार ढेर पटरी खात हो, काहे हाथों से बोलाए ले अपन भाई। भैया, हम तो ना बोलाए पाब, हम अपना कइ ले भल होए। अपने दाएं तो का सुनत हो, बोल देवा करा कि अम्मा जौन बाटे का करे, इनका सबको बोलावे ला आवत हो जौन कोई बात। चार दिन जीवे करे का बोले? इतनी जल्दी वो मरे वाली ना है। खांसत खूंसत हम कांखत पड़ी रही, लेकिन मरी है ना वो बहिनी। कब से? मरी? का जनी बहिनी, अबहीं खांसत रही मार, हम तो सोचे कि हिम जियरा निकल जाए, वो तोका फोन कीन कि चली आवा देख ले, ना कल का कहू कि कुल थाती तू इनके सौंप दी, तो हम सोचे अपन तू जाए रहा, बिटियो फोन की रही है। कहत तो ही। के रही, कहत रही कि आओ बिट्टी बोलाए दे, बिट्टी बोलाए दे, हम सोचे तोहका बोलाए देता ही, बिट्टी चिट्टी ना बोलावे, मार बयात रही ही। अच्छा। हाँ। आ का टपक गइन का जौन बयात रही? बयात ना, उनका मतलब जौन धरे यहाँ थाती, उन गहना गुरिया सब धरे यहाँ, बिट्टिन बिट्टी करती यहाँ। हाँ, बिट्टिन का उठा दे दे। हाँ, तब और लागत है बिट्टी दे देंगे। हम सोचे कि तू तनिक चटक गया है, तू निकियार लेबू उनसी कैसे कैसे। ये तो सही कहा। ना, एक मार तोका वो इहो बोलाए है कि मरे लागत कम से कम तू अपन गहना गीठी निकियार ना, बिट्टी बिट्टी कर दिया, बिटिया जौन चतुरंगनी यहाँ इनके। ये सब जनी तांतिस गहना निकियार के धइली है। अब कहा था एक चाबी बता दे कहाँ रखे है। जाए दाएं चाबी का खांसे लागत है। इहो करे लागे। जाए दाएं चाबी कहा था दे दे, ताए दाएं खांसत यहाँ। हमका तो लागत चाबिये ना दे चाहत यहाँ का है। बुढ़िया चाबी देना, मेन चीज ना चाबी कहाँ रखा था? कमर के दहिनी तरफ, वो बांधे हैं, जौन कमरबंद लड़कियन पहिरे थे, नपुआ पहिरे हैं, वही में गठियाए के अंदर घुसेड़े हैं। तू छोटकी पतोह, तोका देखा कुल बताया हमका, या बुढ़िया कितना दिन से हम सेवा करत ही, इतना दिन से हम सेवा करत ही, लेकिन ई कबो हमका ना बताई, इसकी बताई नहीं, चाबी कहाँ रखी, बताओ, हम रोई ना। अरे सवेरे उठी थी, नहवाई थी, धोवाई, बुरुस मंजन सब करावत है। बुरुस की बरस मंजन? अरे जौन कहा तू सब, ओकरे बाद ए हमका चाबी ना बतावत या कतई से। बार बार पूछत है हमसे कि चाबी अम्मा बताई है। अच्छा, अभी का चाबी करे रोवत है? काहे ना रोई? हाँ। सब दिन तो हम करते ही उनका। सब दिन हम करत हई। बम्बई तू रहत या, मजा तू करती है। पता ना, एका ना सोचती है, पता ना हम बगिया के पोसत ही ना पोसती, एका ना सोचती है। कहीं ही नहीं जू करे लागी, ही ही करके। हम तो ना रहब बहिनी इनके साथे। हम बता, आवाज क्या नहीं, आवाज क्या, ये मुआरा न्यारा कह दे आपन जानू। देखा का? अलगा बिलगी करवावा जौन बाटे। अलगा बिलगी करवा। नाही, अब अलगा बिलगी होए। हम चाभी ना जानत ही, हम साथे उनके रहत ही। अब तू कल के बम्बई से आवत है तो ओका कुल पता चल जात, बिटियन को कुल पता चल जाती है। हम ना, हम इनके ना रखब। बहुत कलही है, का बताई हम तुमका। इतनी नौटंकी बात तुम कहूँ ना दे। अच्छा, चुप रहा। का चुप रही? भगवान अगर ऊपर देखा तो ये तो बहुत रोवत होई है मेरे साथे। आँसू तो ना गिरत बा भगवान के। कब गिरत है भाई? देखो बरसे लगी तो गेहूं मारा काहे रे, थमा रहा, थमा रहा भाई जी, रो करत। अलगा बिलगी करवावा आया है, दू चूल्हा करवा के फुर्सत करा। का करबू, चूल्हा में परो जात है फिर की? त अपन लिया जा, हम ना रखब इनका जोन। हाँ, कहत तो वही चलते कही थी वही। हाँ, जा कही दे। हाँ, बुढ़ी लिया के जा हियाँ से, हम ना रखब जोन बाटे। जब मरे लागत ही, जब सोची चाबी ले ली, तब खांसे लगी, तब बिटिया के फोन करावे लगी है। तो अरे, वो पूछते ही मान जब ये खांसी आवे लागत है उनके, जा, दवाई ना देवाऊ? हाँ? दवाई ना देवाए पाऊ? इतनी बड़ी बड़ी टानिस ले आए हैं। ए बिट्टी, टानिस ले आ, देखा, ले आ, ले आ, उनके सबके भरोसे जमाल होटल भी आए थे। अलमारी में रखे, दौड़ के लेके आ जल्दी से। दौड़, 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 दौड़ ले आ, इनके विश्वास ना होए लोग का। हाँ, ये पूरे गांव फैल रही है कि उनका खांसी की दवाई ना पियावत है कौनो चीज कर। देशक दवाई करावत है, कर्जा काढ़त है, ऋण काढ़त है, कुछ करत है, मुला दवाई में एक पैसा कमी ना करत है, तब वो चाबी ना मिलती है। अरे, टनिस्कवा हुई रखा बा अलमरिया में, ना कुछ ना देखात है, नीचे रखी बा हुई में, जहाँ सिसवा वाली अलमरिया बा। देख, हुई कचवा का अतरवा में घुसेड़े होई। कचवा का अतरवा में ना गए, चोराए। बार बार, अरे, इतनी महंग महंग टानिस मंगवाए यही। या देखा, एक डिब्बा और बाटे, कोई वाले में लेके आवा। लकड़ी वाली अलमारी खोला, उ वाली, ओमे नीचे बड़की डिब्बा, इतना बड़ा डिब्बा रखा बा। इया खांसी के दवाई। देख ले, हमें ना आस्था काइंड DX लिखा बा। नहीं मनई काहे झूठे बोलता, ई खांसी अरे, तू तो कहू इतनी बड़ी तो है, अरे भाई, रुक जा, टॉनिक के शीशी मंगावत है, तोसे झूठ ना बोला, जानू। तू कम झूठ ना बोल। हाँ, रोज वही दूध के दूध, पानी के पानी हो जात, तोरे ना हियाँ ले आवा द्या ना। इहे मगा मगा कुल पियावत है, देखत या शक्ति टॉनिक। अब विश्वास परा तोरे आँखी के हना ला लगी, देख ला, पैसा देख ला। जौन महंग महंग टॉनिक मगाए मगाए पियावत है इनका हम। ई तो हमें सरकारी अस्पताल का लागत है, जो फ्री मिलत है। सरकारी अस्पताल का देख ले, रच के में रेट लिखा बाटे। देखत या सरकारी अस्पताल में 400 टॉनिक आई। हाँ, सरकारी अस्पताल में मिलत है, रेट हाँ, जान तू कुछ ना, जौन बा कपर कपर बोले लगबू। जब देख लियो कि दीदी मंगाए हैं, तो तुरंते भाव बदल जाता सरकारी। वो सरकारी में कबहू न जाइए, हमका सरकारी में भेजत ही। हमका कौनो बीमारी होत, कहिए जा सरकारी में दिखा लो, और अपना प्राइवेट में जाइए। प्राइवेट में? हाँ। अच्छा। हाँ, कहिए हमका वहीं में लेके चला। मान के दवाई पिया पिया धई देत ही। अब बस इहे है, चाहे चाबी दे, चाहे जिन दे, जौन मन कहे तौन करे, लेकिन इनके तो बहिनी अपन लइके जा, अब हम ना बर्दाश्त कर पाओ। अब बस कर तो, खाना पीना ना पूछे के, गचर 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 बोल के धई देत क्या, मूड़ पिराए लाग हमार। केथा के मूड़ आता है? केथा गया? हाँ, तो और केथा गया? जनरेटर बिना चालू होई गयो तो होई गयो, शांत होए के नाम ना लेते। बोलू तब कबर कबर की। बोलू तब कबर कबर। पानी तो ना कहूँ, न पानी हमें ले जाए पिए दिहू। हाँ, का जानी तेरे बाथरूम में पानी पी ले हो तू। हाँ। ना गरम पियो। गरम ठंडा पानी पी ले आओ। अरे चल पी ले हो तू पानी में। गजब बोलत तोरे ऊपर तो हमरे रिसे लागत है, बस और कुछ ना। चल अब का खाबू, जून बेर होई गयो भाई, तोरे गैस बन जाए इतने टाइम खाबू। ना, हमरे गैस ना बने। हाँ, अब चलब संझा जूनी का, चला टाइम होता, गेहूं कटवा, चला कटवा ले, तो का चारे पाँच दिन में जाए के बाटे, दवाऊ बा, ट्रैक्टर बोलाए के बहुत काम बा, चला। चला, बुढ़िया के लियाए जाओ। बुढ़िया के ना लिया जाब, ना गेहुआ काटे ले जाब। हमार दिमाग होता खराब, हमका ना पानी पिए दू, ना कुछ। गचर गचर बोल के भाई दू, जब से यहाँ बैठे का रच के। मनई रच के देई, हाल पूछत चाल देवरान तो हाल चाल ना, तू तो पोथी पत्रा खोल दू। जब अपने ऊपर बीते तब तो पता चले। का अपने ऊपर बीते? जब तक अपने ऊपर ना बीते तब तक केहू ना पता चलता जानू। शहर से आए हो तो जानू वानू ना कहूँ, बताए दे तनी। जे जानू होए ओका कहा। इतना हम सोच सोच ना बोल पाउब जानू। फिर बोलू। कह दे, कहे ही जानू वानू ना बोला करा। का जानू मानू ना बोला, जौन बाटे जब आपन बात बता, देवरान जेठान होती, एक दूसरे के सुख दुख बांटे भी ने, तो उसी रच के आपन दुख ना रो सकी। दुख ना, इतना झिन रोइ गया कि भगवान और रोवे जाए। काहे उनका रोके है अब, गेहूं कटवा ले, दमाई जाए, तब वो बरसिए पुरिए ये। चला, चली। चला, बुसकटवा पहिले चला। बुसकटवा ना